बड़की जिज्जी और ललका जिज्जी, नमस्ते दोनों जनी का। खुश रहा बहिनी, खुश रहा। और दखिनहा, का हाल चाल बाटे? बस जिज्जी बढ़िया बाटे, आपन बतावा। अरे ललका बहिनी, नाई जानू? कवन बात जिज्जी? बड़की जिज्जी, उहे वाली हाल यह है, जो सब कहत हैं, दकाव जर के दकानी का लत्ता गंधान। उहे वाली हाल ललका जिज्जी का है, बड़की जिज्जी। अजा बहिनी राम धे, हम ना जाने पाए। एक तो हमरे घरा लड़कवन इतना चाव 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 करे रहत हैं और बूफर इतना तेज बजाए रहत हैं कि कुछ सुनात नाय। कि गाँव में कौनो बात होइ जाए तो काने पर भनक ना जात बहिनी। आए तोहरे पड़ोसी, अरे दादा बहिनी, का कहाई उनका। तोहरे पड़ोसी रतिया के बहुत मारपीट कइ रहेन हैं, जना दारू पी के आए रहेन हैं। अपने मेहररुआ से बहुत मारपीट करे रहेन, तो जाना रतिया के उनका मेहररू रिसियाए के चौराहवा तक गई रही। आ दखिनहा बहिनी राम धे, हम जान ना पाए, का बताई, हमरे घरे के लड़कवन राम धे तोपे लायक हन। कौनो बात हम जानी ना पाए बहिनी कि का होत है, का नाय। एक तो घरही में कुल लड़कवन कस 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 करे रही हैं बहिनी, और ओकरे बाद दूसरा लाए हैं बुलबुल हमरे साउंड, ओका बजाए रही हैं, कुछ ना सुनात बहरी के बात। राम धे कहत ही कान खा लेत है। उहे साउंडवा बहिनी बजाए रहत हैं, नचिहें गइहें सबन मिले, और उहे में उनके चाची लोग शामिल रहत हैं। हाँ बहिनी, ई ना जान परत हमरे हियाँ कि के महतारी ही, के चाची ही, सब हुआँ अपने नचिहें गइहें। तो बहिनी राम जाने हम एको बात ना जान पाए, तनिको ना जान पाए। तो वही जब चौराहवा पे आई रतिया की कहा हम ना जाब घरे, हम मर जाबे। तो अरे दादा, वही बीच सड़किया पे लेटी रही। और हटबई न करे बहिनी, गाड़ी मोटर आवे जाए, कहा हम ही मर जाब। तब हम झिंकू के बप्पा से कहे कि देखता हो के आ बीच रोडिया पे बाटा जौन है सब हटावत है, हटतो ना आए है। तब बहिनी जना झिंकू बप्पा गए देखे तो कहे हो देखा हो, ई तो अपने गौना के उनके पड़ोसी पतोहिया है। तो हम कहेन ई दादा कौनो बात तो ना होई क्या? तो हम गए ओकरे लगा बहिनी। अरे हमारी जिज्जी, ऊ मेर गारी गरौझा, ऊ मेर गारी गरौझा, का बताई तोहे जिज्जी हम। अब बुढ़ऊ, बुढ़ऊ बहुते मारे रहे हैं जिज्जी। आ सुने हैं कि सबेरवा उनकरे नैहरवा से आए रहे हैं। आ सुलगा फूटे बहिनी, हम तो जानी ना पाए राम धे जिज्जी। बहिनी ही लड़कन में हम बाज गए, हम तो जाई ना पाए। और जौन है, आए रहन है बूढ़ा के नैहरे से, उनके भौजाई लोग, तो ही चाय पानी में हमहू जौन है बिजी होई गए। अब बताओ जिज्जी, घरे मेहमान आए हैं, अगर हम कहूँ निकल के जाई तो कहीं पतोहिया घूमत है, कहीं ओहो देखा कहूँ गए, यही से हम राम धे जिज्जी तो हम कहूँ निकल ना पाए हैं बहरवा। अरे जिज्जी, सुबेरवा ओकरे नैहरवा से ओकर बपवा, भैवा सब आए रहे हैं, बड़ी झगड़ा भई जिज्जी। तो जाना ये कहे कि अपन बिटिया लिया जाए, तो ओकर बपवा जिज्जी कहिस कि हम काहे के लिया जाए, हम न लिया जाब। तो जाना जिज्जी अपने गाँव को प्रधान गए हैं, झगड़ा लड़ाई सुलह सपाटा करे हैं, 2 बजे सब शांत भए हैं। तब वही लागे जान ला उनके घरे झगड़ा बंद हुआ है। कहे के ना चाही जिज्जी, मुहे मुहे से ढेर होई जात है। उनके घरे जो झगड़ा होत है, 3-4 दिन चूल्ही ना जरत। जो चूल्ही ना जरत तो बताओ गुस्सा चढ़त है। उनका चाही जिज्जी खनवा बनाई के बूढ़ा के दे दे, देवरानी जेठानी जो हो दे दे, देवर के दे दे, अपने बुढ़ऊ दे दे खाए ले तो सब शांत रहे। और बहिनी सझुआ के आए रहा बुलावे और जवन मोट के सोटा लेहे रहा बहिनी, तो हम कहे झिनकू के बप्पा से कि कह दे अच्छा मारे ना। तब झिनकू के बप्पा जाए कहेन कि अच्छा मारो ना, तब कहे कि भैया तू पड़ गया ना, तब इनका हम सोटा सोटा बताई, इनके सारी कला हम अब ही उतार देती। तब झिनकू बप्पा और वो जना दोनों जने आए हैं, तो वहीं झिनकू बप्पा छोड़ के तब आए घरे। अरे कुछ न पूछो बहिनी, बड़ी कलादार मेहरारू है उ। उनका माने के पड़े, बूढ़ा से, अरे दादा, बूढ़ा से कौने मेर लड़त ही कि तोका का बताई। मारे यहाँ ये हमार बहिनी गाँव के नाम वो बोले हैं। हे बड़की जिज्जी, कहे के ना चाही, अबे उहे कही तबे तुहू कहबू कि कहा थी। केहू उनके घर में कम ना आया है, कमाए के केहू के 10 रुपयो ना कहे और राजसी भोग सबके ठाट बाट चाही। कहाँ से ठाट बाट इतना करबा, कहाँ से करबा भाई, जब कमाए के एको रुपया ना केहू जने के तो कहाँ से सब हुए? करे लिए कमा, बहरे जा। एक जने बड़े जने रहे जिज्जी, जिंदगी भर वही घर रहे न, दादा को नहीं मूस मूस पैसा धरे, तो वो बेचारे उनके घर ही में जिंदगी पार हुई गए। अरे जिज्जी, अबे छोटे जने कहाँ कुछ देहे बाटेन, अपने कुल बटोर के धरे बाटेन। अरे तो कहा तो है एक दिनवा कि उनका अपने भाई के हम हिस्सा नाही देबे। कोई का हिस्सा देइहैं, उनका हिस्सा देबे रे बाटे। अबे बाबा बहिन जिंदा बाटे, वो कौन हिस्सा देइहैं? अबे बैठा है बूढ़ा, वो हिस्सा दे, वो का करे हिस्सा दे, वो अपने लड़के बच्चा के हिस्सा दे, वो अपने भाई में के हिस्सा देत हन। आ जाओ बहिनी, दुही दूसरे तीसरे, दूसरे तीसरे बात में आपस में टाइम राम धे कुल खतमे होइ जात है। हाँ ललका बहिनी, काहे के नाई चाही? आ जा जिज्जी, ऐसे 10-5 मिनट के फुर्सतो पाई थी, कही थी लाओ चली जाई। कही थी मिल भेटाई लेई, आपन बोल बतुआई लेई हमार जिज्जी। देखा हमार जिज्जी, जिंदगी कौनो ठिकान ना है, कब केकै जान पैरुख निकल जाए, कौनो पता ना बाटे। अरे हाँ बड़की जिज्जी, बतावल, बेचारू बम्बई में कमात रहेन छोटके बाबा। अबे बहुत होइहैं वो, 30-40 साल के होइहैं, बहुत होइहैं। हाँ जिज्जी, 30-40 साल के होइहैं। अरे हमार जिज्जी, ऐसे अचानक बाबा बीमार भइन, न कुछु न कुछु। उनके परनवा भगवानो मोह लेहन हमार दादा। निकेन मनइवन के भगवान पूछत हैं जिज्जी, बेकरकन के ना पूछते भगवान। और जिज्जी, जैसे डॉक्टर उनके बेचारू के सुइया लगाएन, वैसे परनवा उनके निकल गए हमार जिज्जी। अरे हमार बहिनी, देखा, नीके मनइवन के भगवान पूछत हैं, बेकरकन के ना पूछते। अच्छा हे हमार बहिनी, टाइमियो निकल गए ढेर, पता न कैसे लुप दे सबेर हो जात है, साँझ हो जात है, टाइमियो ना पता चलत। और चली जे चूल्हा जराई, खाना वाना बनवाई बाटे। हाँ, हाँ, जिज्जी, खाना पीना बनवाई जौन भवई बाटे। और सबेरवा हमहू दाल बनाए रहे, चाउर बनाए रहे, भरता बनाए रहे, दलिया चाउर लड़कन खाए रहे, भरतो ऐसे धरा बाटे। थोड़ के बूढ़ा लेहे रही और थोड़ के बुढ़ऊ लेहे रही, बाकी कुल वैसे धरा बा, लड़कन एको ना छुए नोका। और चलते ही चार ठी रोटी बनाए लेबे और उहे भरतुआ गरम कर देबे, छौंक देबे। और जौन खाना पानी न बनाओ जिज्जी, उहे दे देबे, लड़कन खा लेंगे, उहे बूढ़ा बुढ़ऊ खा लेंगे। अच्छा ये जिज्जी, थोड़ के गाँव नहीं नहीं हो जाए तब चला जाए, ठीक बा जिज्जी? अरे काहे ना बहिनी, और का हो जाए थोड़ के। अरे ये हमार जिज्जी, काहे न होई बात। तनी मनवा में धीर धरा राजा, पायल छना छन बाजे। तनी मनवा में धीर धरा राजा, पायल छना छन बाजे। सास मोर जागई, ससुर मोर सोवई, सास मोर जागई, ससुर मोर सोवई। तनी उनहु क लाज धरा राजा, पायल छना छन बाजे। तनी मनवा में धीर धरा राजा, पायल छना छन बाजे। जेठ मोरा सोवई, जेठानी मोर जागई, जेठ मोरा सोवई, जेठानी मोर जागई। तनी उनहु क लाज धरा राजा, पायल छना छन बाजे। तनी मनवा में धीर धरा राजा, पायल छना छन बाजे। दखिनहा बहिनी, बहुत बढ़िया गाना गाऊ हो। हाँ दखिनहा, गाना बहुत नीक गाऊ तू। अरे ये हमारी जिज्जी, टाइमियो निकल जात बा हो। सूरज भगवान देखा गएन अपने माई बाप के कोरा में, चली अपनों से चूल्हा चक्की जलाई, खाना पीना बनाई जिज्जी। बिहान फिर बगिया मुही मिला जाए तो दू झोंक बतुआवा जाए, ठीक है? हाँ चला बहिनी चला। दोनों जिज्जी नमस्ते। नमस्ते हो, नमस्ते। जिज्जी गोड़ धारत ही।